हेलो दोस्तों, आप सभी का स्वागत है हमारे कुशवाहा अवधी कॉमेडी चैनल पे। आज महाकालेश्वर मंदिर में यहाँ कन्या भोज है यहाँ, तो इसीलिए सब कन्याओं को हमने निमंत्रण दिया है और सबको, बेटी पैर लाओ इधर है। इस मंदिर पे जो भी अपनी मनोकामना हो पूरी। हो गए सबको, हाँ। ठीक है, पैसे भी चाहिए तुम लोगों को? ये पैसा लो, सब लोग ले लो, ठीक है, 1-1 रुपया, हाँ, ठीक है। देखो यार, वीडियो बना के नहीं बन पाया। अबे यार, वो बैटरी नुमा का वीडियो बना रहे हो मनीष यार तुम, हाँ। ला इनको नमकीन, चलो जाओ अपने घर। ला, सबको वापस करो। बाबा, नमकीन काहे चढ़ा दिए? उनका पैसा। ला पैसा, जब वीडियो नहीं बन पावा, का फायदा तुम जन का? हमारा फोटो नहीं। ए भैया, यो का कर रहे हो? अरे वीडियो नहीं बन, बैटरी खत्म है, अरे तो यार, का फायदा यार? तुम्हारे यह तरीका हो तो, अबे ठंडी में आ रहा है कम्बल लेके, हाँ। और कम्बल सबसे वापस ले लीनो, काहे लगे कि हमारा बैटरी खत्म हो गई। अब बैटरी का मंचा वीडियो बनाए, जब कम्बल दे रहे, बैटरी वीडियो बनी नहीं पावा, वीडियो सबके कम्बल ले हाँ, तो बैटरी बन नहीं पावा तो हम बच्चे का करी, लड़का का करे बताओ, उनका दियो, चलो दियो। अब और दिन बैटरी पता कहाँ से आओ तुम, दियो उनका लड़के को। दे दिया नहीं, हम तो कहते जब वीडियो नहीं बन पावा तो अपना दिया, हाँ। इनका यह काम होता है, 5 साल आए हैं कम्बल लेके, और यही तना कहे लग बैटरी खत्म हो गया, सबका कम्बल दे के फिर वापस ले ले। हाँ, ले लड़को, वीडियो नहीं बन पावा रहा, हमारे दे दिन नहीं है। अब बैटरी खत्म हो गई, लड़का का करे, हम बच्चे का करी भैया, हैं? चलो ठीक है, हमने अब तुम्हारे गाँव में वीडियो बनावा यार। हाँ, तो आयो तो बैटरी भर के लेके आओ अब थी, यह बताए।